साहब का दी, चला एक ना दे दे। कबे का देंगे हमारे साहब? क्या दे दूं? हमारे साहब सिर्फ हमारे दे सकते, वो देते नहीं। ये भाई तो नहीं देते। क्या देता हूँ? अरे साहब, वह मतलब अंदरवा एकदम चला बताइए। ये साहब, हमको नीयत खराब लागत है, और जाया जिन अंदर। सही बोल रहे हो, तभी से देख रहा हूँ मैं। अरे साहब, बाबा बहुत देर हो साहब, इन्हन ले दे बात करते हैं, कैसा लोग देखे हैं? हाँ, सही बोल रहे हो। हम तो साहब ना जाओ, हम जाते हैं, तू जा अकेले। नहीं, नहीं, आओ, सब लोग रहेंगे ना। का बताई, बैठा है, ढेर दिन होइ गया है, मलवा लाओ बतलाई ली, लगाई दे। ठीक है। हाँ, हेलो। अरे, कहाँ आ जानू, ढेर दिन होइ गया, का बताई। अब फोन नहीं कर तू। हाँ, और सब ठीक बा? हाँ, हाँ, ठीक है, चाहिए। चला ठीक है, का करी, हमारा जीव नहीं लागत रहा, मैं तनी बतलाए ली। Oh no! हाँ, चला ठीक है, और सब ठीक बा? आवाज आवत है यार, हमार छोटको भाई साथ दौड़, पता नहीं कितना भी ना आवता है। हाँ, हाँ, चला ठीक है, देखत है का हुआ है, क्या है, फोनवा चलाएंगे? ए भैया, ए भैया, ए! का भा? अच्छा, लाठी चार्ज होत गया है। कहाँ? अरे, अपने घरा, घरा, जल्दी, जल्दी, का जल्दी। भा बे? लाठी चार्ज होत गया है। का बतिया भाई? अरे, चल बे घर, तब तो बताई। अरे, सारी का बात है, कैसे लाठी चार्ज हुई? चला देख बे, तब तो पता लागे कि नहीं। अरे यार, चल, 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 होत क्या, चल। रुक। हाँ। बात है, लफड़ा साले बहुत तगड़ा हो गया। चला, पहले दरोगा बताया हो जाए। तू दरोगा से पहले एफआईआर लिखे तो ससुर कैसे दरोगा चलाई है? पहले दरोगा चलाई है, तो ओकरे बाद एफआईआर होता है। नहीं, ऐसा कुछ ना बा, पहले चला, हुआँ लिखावे पड़े। चला, खेतारे, खेतारे के चला। चल, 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 चल जल्दी सारी, चल। साहेब। किसका फोन आ रहा है? रुको एक मिनट, रामलाल। हेलो। हाँ, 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 जगेसरगंज स्टेशन पे हूँ मैं, आ जाओ यहीं पे, जो समस्या हो समाधान कर दिया जाएगा, आओ। ठीक है, ठीक है, आ जाओ। का बात है साहेब? अरे रामलाल, कोई लफड़ा हो गया है बांसी बाजार में। बांसी बाजार में साहेब? हाँ, हाँ, वहीं आसपास है ना गाँव कहीं। हाँ, हाँ साहेब, स्टेशन बगल के बा। हाँ, हाँ, ठीक। रामलाल। हाँ साहेब। चलो आओ, चलते हैं। साहेब, लेकिन केहू आए ना, चला हम ढूंढ चली। चलो देखो, आ जाएंगे यहीं पे तो ठीक है, नहीं तो घर चलेंगे। ठीक है साहेब, चला। ठीक है, ठीक है, आ जाओ, चलो। चला। अरे नहीं गिर पर ही। कहाँ स्टेशन पे? आराम चल, हाँ, स्टेशन साहब बताए हैं। अच्छा। और चल, तुम फोन लगाओ, जल्दी आओ, जल्दी, जल्दी आओ। साहब ही बताए हैं, फोन लगा। मेमो लिए ही नहीं पावते। खींच, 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 खींच। फोन लगा। हेलो, साहेब कहाँ बाटे? जगेसरगंज पहुँच गया है। अरे यहीं पे हूँ, आ जाओ। सामने दिखा दो। चला, चला, चला। चल, चल, चल। साहेब, साहेब, अरे, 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 आराम से, आराम से, आराम से, क्या हुआ? अरे, हमारे घर बहुत बड़ा प्रॉब्लम हो गया है। का, का? लाठी चार्ज हो गया है। लाठी चार्ज हो रही? हाँ, लाठी चार्ज हो गया है। साहेब, हाँ? हमका लगा बहुत हुआँ मराई यहाँ। और मारे लगे जाबे तो, जा जी। प्रॉब्लम यार, गंभीर लग रही है। सब परेशान, हाँ, सब डरावो करते का यार? तू सब जनता का रक्षा करे चाहता है नहीं? हाँ यार। फिर सरकार से कैसे मार लेबे यार? का साहेब, का करा जाए फिर? हम सब आपे जीव बचावे भी तोहरे लगे है, तू डराता मनई क्या? हाँ यार, लाठी चार्ज होता है। आप लोग चलो, हम आते हैं, चलो, चलो। हाँ, ठीक है, चलो, जल्दी आया। साहेब। हाँ, रामलाल। वहाँ लाठी चार्ज होता है भाई, हम तो चला पेलाई जाबे। कहाँ तक न चली? नहीं यार, देखो, चलते हैं, लेकिन दूर से देखेंगे कि क्या हो रहा है, ठीक है? चला ठीक है साहेब, दूर से लेकिन देखा। हाँ, दूर से देखेंगे। पास में ना जा साहेब। नहीं भैया, वो पेले पाले लगी, के बचाए हमका तो का। हाँ, हमको साहेब। सबको तो बचाए नहीं। सही कहा था साहेब। है ना? चलो चलते हैं। चला साहेब। चलो। चलो जल्दी आओ। चला साहेब, चला। मामला गंभीर है एकदम। बहुत लागत साहेब, आओ, आओ, हाँ। चलो, चलो, जल्दी चलो। रामलाल। हाँ साहेब। यहाँ पर यार बहुत गंदगी है यार। हाँ साहेब, देखा तो है गंद हुआ है यहाँ सारी। अबे आए ना साहेब अभी तक। भैया जानता है साहेब के दू दू ठी बीबी है, के हैंडल ना कर पाता है, अपनों सब दू दू ठी रखे अरे हैं। आ गए। आ गए ना। क्या बोल रहे थे तू? साहेब कहा बहुत बड़ा बड़ाई करते रहे। बड़ाई करते रहे? बहुत सही काम करते हाँ, रहे साहेब साहेब। कहीं जाएंगे। हाँ, तो साहेब कहा चला एक ना दे देते हैं। अबे कहाँ देंगे हमारे साहेब? क्या दे दूँ? हमारे साहेब सिर्फ हमारे देते हैं, केहू देते नहीं। ये भाई तो नहीं देते। क्या देता हूँ? अरे साहेब, वह मतलब जब पावत है वो। अरे तो साहेब, तू सब का घूस पावत है साहेब, हमको ना देगा? साहेब, तू सब का बतला यार? घूस वूस की बात मत किया करो। चला साहेब, ना करा। चलो ठीक है, चलो। चलो साहेब, चलो, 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 जल्दी चलो। फिर। का देंगे बे? दर्शन, दर्शन मांग। बहुत मार मारूंगा। दर्शन, पहले नाम लेना, एक झापड़ मारब ना। चलो, चलो, चलो। बाबा साहेब। अरे यार, उठाओ यार रामलाल तू। देखा था साहेब, हम दोनों चला गए, तू गिर गिर पड़ता है। यार, पता नहीं, उनकी आदत पड़ गई है यार। हाँ साहेब, सही कहा था, वो चला। पता नहीं कहाँ कहाँ से लेके जा रहे हैं ये लोग। यार साहेब, कबाड़ मचाए हैं, कौन चलबे भाई? पता नहीं कैसे ये लोग रहते हैं यार यहाँ पे। चला साहेब। ओ। हाँ भैया। साहेब भी आए ना, आ ये ना, हमको लागत बा देखाता। ए साहेब। साहेब, कौनो देखात नहीं है यहाँ अभी। यार, कहाँ गए ये लोग? बोला, कहाँ जहाँ गायब होइ गए साहेब, ई कौन आदत आटे? ये यार। साहेब आ गया। साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे, तुम तो कह रहे थे यहाँ लाठी चार्ज हो रही है, कोई नहीं नजर आ रहा है। अरे साहेब, हियाँ ना होत बा, अंदर चार्ज होता है। चला, बहुत देर होत गया है, अंदर बा, एकदम चला बताई। ये साहेब, इन्हन के नीयत खराब लागत है, आज जाया जिन अंदर। सही बोल रहे हो, तभी से देख रहा हूँ मैं। अरे साहेब, बाबा, बहुत देर हो गई। साहेब, इन्हन ले दे बात करते हैं, कैसा देखे, हाँ? हाँ, सही बोल रहे हो। हम तो साहेब ना जाओ, हम जाते हैं, तू जा अकेले। नहीं, नहीं, आओ, सब लोग रहेंगे ना, देख लेते हैं क्या, कैसा माहौल है। चलो। साहेब। चला साहेब, नहीं तो हम आज चौंका दिया है। चलो, आओ, देखते हैं। चला साहेब, कहाँ लाठी चार्ज होता है? कहाँ लाठी चार्ज? कहिए नहीं, हाँ साहेब। कहाँ होत बा बे चार्ज, बताओ का? या देखत बाटे, तोहे आँखी में देवाल लगा है का? अरे साहेब, ये ला। बाबा साहेब, कहीं नहीं, हाँ। रामलाल, देखो, लाठी चार्ज हो रहा है। बताओ, ये लोग यार पागल हैं क्या? इतनी दूर से हमें दौड़ा दिए। हम आऊ लागा साहेब, इधर पागल सारे परेशान होकर दिए। अरे साहेब, मारने का बताई साहेब, एक चक्कर में हम खुदे मूड खराब है, मन कहा था हमारी लाठी लेके सारे का दौड़ा दी, हमका कहा था लाठी चार्ज, लाठी बतावा, हम आप सब लगे गए FIR के जवाब दे। साहिब, हम डेरात रहे, कौनो दो चार मिले, हमें मारे लागे। उस दिन ऐसे केस आया था, वो बोल रहा था साला कि हमारा साहेब बीड़ी चोरी हो गया। अब बताओ। हाँ साहेब, एक से सारे मनई पा गया, कहूँ बीड़ी बिन बला ली है, कहूँ लाठी चार्ज करता है। ये लाठी चार्ज हो रही है। अरे साहेब, चलो ठीक है, चुप रहो, नहीं तभी इसी लाठी से मारूंगा तुम, पागल साले। जा साहेब, तू झेला, हम जाते हैं। एक पैसा दिमाग नहीं बा तोरे लगे। का बोलता है? दिमाग उमाग है कि नहीं तुम्हारे पास? हमारे एक दिमाग कोई नहीं बा। फालतू बात करते हो, पागल। साहेब, हमारे एक दिन एक मेहरारू चड्ढी चुरा ले गई। अरे देख रहे हो? का बताई, चड्ढी का करेंगे यार, यहाँ से चलना पड़ेगा। चलो यार। चला साहेब, आज के बाद केस है जी, फोन करा, ठीक है नहीं? तू ज्यादा बोलता है। साहेब, क्या बोल रहे हो? साथ ही। अरे हम कहा थी भैया ज्यादा जिन बोला। अब ये करके डाल दूंगा अंदर। चला हम कल चला, ऐसे हम ये उपजाएंगे। चला लिया चला। तुम यही ठीक हो। ठीक है, फिर हमारा मुंह ना काला खाता जा। जेल में रहोगे ना तो हम लोग वहाँ टेंशन के मारे मर जाएंगे। चला साहेब, रह जा, चला। तुम जैसे पागल हमारे धरती का बोझ बने हैं। साले पागल कहीं के, एक एक छोटी छोटी के लाठी चार्ज कर रहे हो। चलो रामलाल, हटो यहाँ से, चलो। हम तो डराई गए साहेब। साले पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं।